का बताई भइया, बड़ा जुलुम किहिस हमरे साथे, बड़ा जुलुम किहिस। मने सूखे लाल, हमरे समझ मा ना आवत, जब तू लुधियाना में रहा, तो तुहका फोन प फोन, फोन प फोन, बैठे ना आए दिहिस। और दादा, जब तू चले आया, तो ऐसा कवन कांड कइ दिहा कि तोहार झोरा झंडी कुल उठाए के फेंकी उठा? कुछ तो तू किहे होब्या। हमें यस नाय लागत। देखा, जे तोहरे बिना एक एक दिन गिनत रहा, उ तोहरे आए तोहार कुल सामान उठाए के बहाए दिए। ना समझ में आवत भाईवा, समझावा तनी हमें। ए भइया, तोहका त हमरे गलती नजर आए, काहे से कोही का आज तक संसार में पराई स्त्री के गलती ना नजर आए, पराए पुरुष के गलती नजर आवत है। एक पुरुष एक पुरुष से ना मोहित होत, और ना एक स्त्री एक स्त्री से मोहित होत। और एक चीज अच्छे से जानत है कि जे जेकरे साथे रहत, ओका वह जानत है। अब तुहें हम रामो राम बताए दी भइवा, कौनो यस गलती हम केहेन ना, समझा? लेकिन का बताई, जवन हमरे साथे भा है, ओका हमहीं जानी थी। ना, ना, रो ना, रो ना, तोहार बात हमरे समझ मा आई गया है। मने तू करवा चौथ पर मेहरारू के बोलाए से लुधियाना से जनरल डिब्बा में बैठ के आया, मूड़े बैग धई के गेटे पर। टिकस तक तुहें नाई मिला, बिना टिकट आया, टीटी पकड़ लिहिस, वहू का 400 रुपया दिहा। हाँ, स्टेशने पे दुई जगह उतार दीन गया, कौनो मेर मरत जरत लुधियाना से कमाए के आया। और करवा चौथ के दूसरे तीसरे दिन तोहका मार के तोहार बैग फेंक के निकार दीन गा घर से। तेमा कुछ न कुछ गलती यह है मेहरारू का, ऐसा ना है ना। जे तोहरे आवे बिना तड़पती रही, तोहरे लंबी उमर बिना बरत राखी निर्जला, वह आज तुहें घर से भगाई दी दुइये दिन मा, तो कुछ न कुछ तो गड़बड़ है। अब चाहे तोहार ज्यादा गलती होए, चाहे उनके ज्यादा गलती होए, लेकिन कुछ न कुछ दाल में काला तब है। तू कुछ कहा है? भइवा, कुछ ना कहेन, रामो राम। करवा चौथिया का पुजवा कई लिहिस, पुजवा केहे के बाद आई और हमें फिर से पूजा कमरवो में किहिस, खवाइस पियाइस, नीके नीके रहिस। बस जैसे पहुड़े चलेन, तैसे कहिस, एक बात बतावा, ई फचर फचर गुटखा खाए के मुँहे थूकत है, ई अच्छा लागत हमका? आज वचन द्या कि आज से गुटखा ना खाब्या। तो हम कहेन, देखा रानी, छोड़ देब धीरे धीरे, लेकिन एकदम से कौनो आदत ही ना छूटत भइवा। बस वही के बाद से तो उखड़ गा मामिला। कहिस, मने हम तोहरे खातिर सुबेरे से एक बूंद पानी ना पिए 9 बजे रात तक, और तू हमरे खातिर ई फचर फचर गुटखा ना छोड़ सकत्या? भाई, यही पा भाईवा शुरू होइ गए झगड़ा। अब काल तक झगड़ा चलत रहा, न खाए के दिहिस, न पिए के दिहिस। ओकरे बाद आज जो हम रसोइया महल के जबरदस्ती निकारे के कोशिश केहेन, तैसे झोरा झंडी निकार के बहाए दिहिस। और लेव लातो घूंसा भाई बा, का बताई, का बीती है ये शरीरिया पर, ई देहिया जानत। अब हम तोहरे रोके न रुकब, हमें जाए द्या। ककरे घरे रहब, हियाँ रहब तो और बुरा होए। बात तो तोहार सही है, तोहार ज्यादा गलती नजर ना आवत है। कैसे कौनो नशा पानी करे लागत तो जुरते कोही का आदत ही ना छूटत। चला, तू इतना वचन तो दई दे रहा ना कि धीरे धीरे छोड़ देबे, तो उनका शांति हो जाए करा। खैर, तोहरे से अच्छी हमार मटकी है, करवा चौथो का पूजे रही, अबहीं तक प्यार से साथे आए। अबे एक्कौ दाएं ना कहिस कि जा तू कमाए जा कि कुछ दिन बाद जाया। अबे कहा था वहीं रहा घरे। अरे ओ दूसरे के मामले में ज्ञान दे वाले, तनी हमरे ओरिया ताका, हमरे ओरिया। उनके मेहररुआ तो केवल लुधियाना ही पठाए बा, हम तुमका जहन्नुम में पठाई देब। चले जा काम पा, समझ में आए कि ना? बहुत ज्यादा दूसरे के मामले में ज्ञान न पियला। अब करवा चौथ से पेट न भरे, चला जा अपन काम धाम करा। सुबेरे देखत है डगरे डगरे एहरी ओहरी टहरत हा। चले जाव। चला भइया सुखेलाल, नहीं यहूँ लात घूसा चले लागे। चला तुका टेंशन छोड़ी और वैसे चले जाब अपने नौकरी का। ये मर्दनों का ना समझ में आती, एक दिन का प्यार साल भर इनका चले। इना बिना कहे चले जाए अपने कामे पर, भले कूट काट के पठाइस कमाए। एरी ओरी बैठ के गुटखा थूकत रहे फचर फचर। चला करवा चौथ होइगा, अपने अपने कामे पे लागा, कमा धमा, नाहीं तो ज्ञान बतावत हाँ। बात सही होए तो कमेंट में बताइए।